धइ दिहन है, और जब मर्जी होए तब अइहें खइहें, हम बनाई धइ दिहन। खाए वाला है, कहूँ जाए के धसी जाए। कहिए सुबेरे सुबेरे उनके पेटे में यहाँ बरि जाई कि हम मैं लेव, हम तो बहुत तेज हमरे भूख लागे, हम ओखियान हम बिल्कुल। तका के जाने कहाँ गायब हो जाए, के जाने कहाँ यहाँ वहाँ नजर छौंके चला जाए, नैन मटक्का करे यहाँ वहाँ। दाल भात उसे धइ दिहन, आवे मन हो, खाए मन हो, तहाँ जाए, हमसे नाहीं मतलब है कुछ, जौन मन हो तौन करे। हाँ, के जाने कहाँ चला गए, दाल भात बनाई के धइ दिहन, जौन मन हो तौन करें। अब जब अइहें तब दुनिया के नौटंकी छटिहैं कि लियो, तू तो दाल भात उसे दे दे, तू सब्जी नाहीं बनाती हो, लाइ धइ दीनी नाहीं इनके, अब कुल आगे ना कहवाई, लाइ धइ दीनी है, तब हम बनाई धइ दी। इनका सब नीके नीक खाए के पानी चाही, और लइका इहे धरिहैं ना, बस खाली नीक नीक इनका चाही। तो हमहू से भी भरि पइहें आज बोलिहें ज्यादा तो। जौन नाई कब्बो भाई तौन आज हुई, यहो जान ले हैं। जो कहूँ ये आइ गए आज और दुनिया के उखड़ेरा किहिन, तो यहो जान लो कि हमसे बुरा कोई होबो ना करी आज। मन हुए तहाँ रहे, मन हुए तहाँ जाए, हमसे नाई मतलब है कुछ, लेकिन हमरे जिया ना बाझे बस। सुबेर से उठो तब से करत, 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 एक गोड़े, गोड़े के बल पे दौड़ो। अब का कहिए, ले, तू तो ई नाई किहो भाई, वो नाई किहो भाई। आवे अब बोला तब आज इनका देखो, अब हम तो आज इनका नानी ननियाउर याद दिवा दे भाई। आज बोले दे, जब तक ना बोलो तब तक जनिए नाई बोलती, नाई बोलती। बोले ना, इनका मन हो जाता बोलो, ये तो कुछ नहीं बोले थी। ओ मलकिन, मलकिन, ओ मलकिन। हुआ चिल्लाबो कि आइबो? अरे खइबो को बना, खइबो को बना। हम बाहर ही हैं, सुनित ना है, बाहर ना है, हम सुनित है। काहे रिसियात हो यार? समझा था, मैं माँ मलकिन, मलकिन चिल्लात हो। जानता था हम बाहर, बाहर हैं, हम सुनि नहीं पाई था। खनवा बना, खनवा बना। खइकवा हम 7 बजे बनाई धइ दिहन। का अति के बनाए तो हो? बनावे नहीं है। का बनाए हो है? का बनाए हो है? दाल भात बनाने, और का बनाने है? ई दाल भात नहीं लगी खाए में, हाँ? नहीं तो तू का कहती हम पनीर ना मंगाए पाइबे, ना हमार बाप हमें पैसा दे देही नहीं कि हम पनीर लेके बे तू का खवेबे। जब तू लेके आई हो ना तो हम धरे हमके लेके आइबे, तू का हम खवेबे, ले ले आइबे। यार वार से हम कर्जा है लेके आइबे। चला सब्जी नहीं रहा? मैं अपना काव बिकाई जाई लेके आई, तू का पनीर खवाई दी। कहो तो हम अपना, हमें कोई ले ले और पनीरिया तू का हम खवाई दे। सब्जी नहीं रहा? कहाँ सब्जी धरा? तू लायो है? लायो है? तू तो लागत है मार बैठी हो उतना। काहे ना ये मेरे बोली? जब तक तू का बोला तो तू सुधरिया हो ना। तो का पैसा जो ले आई? मने ई दाल भात नीक लागी। तो ना नीक लागी ना खाओ। तब चिरू ना कहते कि हम खा ले बस। काहे ना खाई? हाँ, तो हम, उफ, वो तब कही तक भी जाई, हम कि तो अपना बिकाई जाई, और कि तो जाई और कुछ बेच डारी, जौन कुछ एक कपड़ा लत्ता पहने हम दो निकाल के बेच आई, तो कल आई हम पनीरिया खवाई दी, सब्जिया खवाई दी। अब जौन हमरे घर में रहा दाल लायो, रहा दाल धरा, रहा दाल भात, उसे एक हम धई दी हैं। अब खाओ मनो ना खाओ। हे, तो सुनो तो बताई, हे, पैसा तो सब्जियां ना आए तो कसके नहीं लागी, बताओ मैं। बिना सब्जियां कसके बताओ, कसके नहीं लागी? कही तो ना खाओ, कही तो ना खाओ। ए, तू पैसवा धरे हो, दे दे, ले सब्जियां। कमाई तो है कि कमाई दे दियो है? अरे, रक्षवा बांधे गई है, पाई ना होई हुआ। एक पैसा दीनु तो का बताई? ई का है? वो पैसा ना देनी। तो फ्री में बांधे है तू? तब का करी? भैया हमारा कुछ ना रहबे नहीं किहिन। तब भौजी लोग कहिन कि बहनी यही तो और भैया तब बादे में रहबे। अरे भैंसिया दे दे के है बांध रहे। हे, तोरे दोनों भैंसिया बहुत पट्ठा बांधी रही ना, देख रहा? तो मने भैंसिया काहे ना पट्ठा बांधे रही? तोरे का तुम्हार भैया यार छिनराई नहीं करत घूमत है, कि छिनराई करत घूमत है? वैसे मेहनत करत है, सुबह उठ के घास काटे जात है, बोझ भर घास लेके आवत है, तेरे देर पानी मिल के काट गई है। अब भैंसी खवाओ ना, वैसे नहीं भैंसिया सिहिल सिहिल करत ही, 10 किलो दूध देत ही, वैसे नहीं। तो वही दे देखे हैं का? सार लोगन के यहाँ। तो रुको, छिनरा खैया पकड़ ले, नहीं तो कतरा ललची हा। वो बाप हम 5 साल से अपने भैया बंधई ना जाबे। हम ये उनका आशीर्वाद दिया कि भगवान तुका नीक सुख रखे और बताए देब कि ओ भैया, हमार मर्द बड़ा ललची हा, बड़ा लोभी। अब बताओ, हाय रे मार बाप, कोई रक्षा बंधने भैंस हाँक देते 50,000 के। काहे ना देत है, सबे बहिन के प्यार में सबे देत है। आ ये कौन प्यार हुआ? तब ये आपन प्यार नहीं करता है? वो आपन घर बहारी हम में दे गए। तब ये तुमसे प्यार नहीं करता है? प्यार काहे नहीं करता? जब तू अपने बहिन से प्यार करता, तो हमरो भैया प्यार करता है। प्यार क्या नहीं करता? सबे प्यार करते अपने बहिन भाई से। हाँ, नहीं, दोसर में प्यार करते तुझसे। हैं, लेकिन अब ये ना कि तो ना 51, ना करिस ना, 500, हमें भैंसिया 50,000 के दे दे। तोहरे घर ललचिहा हम दुनिया में नाई देखा दादा। हम कहित तो है कि हमरे भैया का आवे दियो, अब से हम कह देब कि भैया हम ये आशीर्वाद देते, तू जुड़ाओ, कमाओ, खाओ, हरियर रहो और हम रक्षा बांधे ना आए, हमार मर्द बड़ा ललचिहा। अरे तो कुछ हो जाता है दीदी तो। तो घरा ना लिख दे अपन। घर ना लिखाए, घर रहिहैं कहाँ? ना, ना। भैंसिया दे दे। भैंसिया से महंगा घर है, नहीं जानत हो तू। तू ना जानत हो, बताई दे। आई फोन तो बताई दे कि पहुना पहले भैंसिया दे दो। ललचिहा भैया तो करने नहीं, कितना ललचिहा हम नहीं देखा कहूँ दुनिया में।